गुरुजी, मलवा फोन करत है। मलवा फोन करत है? हियाँ पढ़ाई करे आवत है कि मलवा के हेरे आवत है? अब जाई, खाई के बनाई, सुबेर होत है, इन्हें सोवत है, का बताई, कब बनाई, कब बनी, स्कूल जइहैं, अब चली हम खाई के बनाई, स्कूल जइहैं, खाई के बनाई, चली हम, कब बनाऊ, कब माजब धोऊ, कब का करबै, इनका सबका पता न। आज कुछ न बनाई। आज कुछ न बनाई। आज मास्टर के लगे जा। अरे, अबे तो पहुड़ाया है। कब स्कूल जाबे? आज कब जाबे स्कूल? हम ना जाबे, गुरुजी। काहे का ना जाबे? हाँ? गुरुजी मारा थे। चला हमारो, चला। चला, चला, चला। चला, मास्टर के लगे। चला। चला, मारा थे। चला, चल, चल, मास्टर के लगे। और जौन मारा थे, तोहार गलती हो तो तोहार, और चली मास्टर से बताई। चला, चला, मास्टर के लगे, चल। चल। मास्टर काहे के मारा थे? कहाँ से आवत हो दादी? मल्लूपुर से। मल्लूपुर से? हाँ। काहे? का करे आई यहाँ? ये गदलवा का मारा थे, काहे का स्कूल के लेके आए यही। गदलवा का हम लेके हम आवत ही मार ओर के। जब तू खुदे मारत हया, तो हम का मारब उनका? जब घरे से नहीं आवत तो कहे, "चला मास्टर हमका मारा था," तो हम कहे, "चला ओरहन जाई।" का नाम है तोहार? प्रियांशी यादव। कै डंडा तुका मारे हम? कलिया मारा नहीं। कलिया तुका मारे हम? अब मास्टर, अब देखा, अब तू झूठ बोला था कि लड़का जो खड़ा हाँ। हाँ गुरुजी। हाँ गुरुजी। ये बतावा। हाँ गुरुजी, बोले। काल पढ़े आ रहा है? हाँ। हैं? आ रहे हैं। कै बजे से कै बजे तक पढ़ा है? 7 बजे से 4 बजे तक। हैं? हाँ। जब हियाँ 10 बजे स्कूल लागत है, तो 7 बजे का के चला आवत है? अरे गुरुजी, जौन रिलेशवा सूरजवा है ना? हाँ, हाँ। हाँ, उन्हें तो जौन कहन कि हमका 7 बजे के रहा। कहो। ओकर 7 बजे बताइस हो? तुम्हें 7 बजे बताइस हो? हाँ गुरुजी, वो जौन हमका 7 बजे के बताए हैं। तो वही दू जने काहे नहीं आए? वही दू जने जौन है कंची खेलत है। कंची खेलत है? हाँ, कंची खेलत है। अच्छा। हाँ, आवत रहे ना, तो वही दू जने खेलत रहे रस्तवा में। कहाँ, कौनी जगह है? अरे वही बीच गौना में, खेतहरिया में। कहो, कतौ खेतहरी में कंचा खेली जात है? हाँ? हिया, हिया, हिया। ये बतावा, हाँ, तुम्हें हाँ? हाँ? जा दोनों सूरज और नीलेश का बुला के लेके आओ। ठीक है गुरुजी, जाते हैं, बुला के लाओ। हाँ, जल्दी लेके आओ उनका, ना हो बतावा, फिर डंडा लेके आओ। दादी। हाँ। काहे परेशान होत हो तो? अब का करी, पैसा दीन जात है, लागत है पैसा। अब न पठाई। अब मार के गरिया के हियाँ से पठाई थे कि जा हुआँ पढ़े। अब नहीं आवत है, कतौ गोली खेलत है, कतौ खेलत है, तो आज हम कहे कि आज ओका मार के, आज खाए होए के बनाए हो ना, ना, ना। कहो, तो काहे बरे पढ़े नहीं आवत रहा तो? गुरुजी, हथवा में का ले है? हैं? पे हो या का, का? पी वी के नहीं पढ़ाई, लेकिन कबो कबो जब मन कहत है, तो एक आध दू पैक ले ली। लेकिन रोज नहीं ली। रोजे ले से देखात है। हैं? हाँ। क्या हो? तुम्हें पिया दिखाते हैं? हैं? तुम्हें पिया लगत है, हैं? हाँ। तो कहे दोनों कंटा मारा, बहिर हो जाता तो। ऐसा बता देते, चला, बैठा। अबे तो खबर ली थे हम। जौन कलम मारब कि तू याद करबे जीवन भर पने। ठीक। तो माई। हाँ भैया। तोहरे बेटवा के तो आज नाव लिख लीन हम। अच्छा, अब घरे आया जिन, जब भी पढ़े तब भी पढ़े, तो छुट्टी हो तो घरे आया, नहीं घरे आया जिन। घरे जिन जाया। हाँ। ठीक है। हाँ। तोहरे बेटवा के नाव हम आज लिख ले। अच्छा। आज के बाद हाँ। ये तोहरे घरे कबो न जाई। तो भैया खाओ पिए न जाइए। हैं? खाओ पिए न जाइए। अब तोहार मन कहे तो पहुँचा दे। अब के बा भैया ये, हाँ भाई, अब चले नहीं पैसन का कैसे खाए चले की हो गई। एक मेहररुआ का है के? मेहररुआ पे नैहरे गए बा। हैं? नैहरे गया है। नैहरे गया है? हाँ। कब लेके आउबू? अब एकै मन कहे तो ले आए, नाहीं तो ना ले आए, यही के मन का तो बाटा, हमरे मन का तो बाहर नाहीं भैया। अच्छा, आज कै साल दादी उमरिया है लड़कवा के? अब जवन हो, कलयुग लाग है मास्टर, का की जाए। हे भगवान। हाँ, कलयुग लाग है। बेटवा इनके। हाँ। और इनके सबके कौनो नावे गाँव नहीं पता है, न जन्म तिथि पता है, कै साल है, कै साल नहीं, कैसे बियाह गवन करबू तू इनके? अरे ये मास्टर का बताई, कलयुग लाग है, अपने न अपने मन का हे ले, न हमका करे, न हम करब तो अपने मन का कई लेई है। अच्छा। हाँ। जान क्या माई? हाँ। क्योंकि बहेला है। हाँ। अबे उन्हों सारे नहीं आए। हाँ। अब उनके पीछे पीछे लागी तो पढ़े आवे। और न दी, न बोलाई, तो हमार फीसी खर्चा हो। हाँ, होबे करे। हैं? हाँ। ये सब अपने अपने मन के होइ गया है। जा माई, जौन हो देख लियो। हाँ। मारा, मारा, आप दिन। जोर तोड़ दे बस केवल। हाँ। ठीक है, जा, जौन हो देखा जाए अब। प्रियांशु यादव। प्रियांशु यादव। ठीक है, एका कम से कम 125 दाईं हमें बताया जब जब पूछा हम। हाँ? ये बरे कि हम याददाश्त के बहुत ठीक है। हाँ? भुला जाई। हाँ? हाँ, तो तोहार का नाम है हो? प्रियांशु यादव। प्रियांशु यादव। तोहरे आजक का नाम है? आजक हमरे मर गए, उनका पता है। आजा तोहरे मर गए, तुम्हें पता नहीं ना। मुंह बंद करा अपन। क्यों रे? और उसके बाद देखा था डंडा? देखा था गुरुजी। मारे डंडा के पिठासा जानता है, उज्जर होइ जी। लाल कम करी थे, उज्जर ज्यादा करी थे हम। गुरुजी, डंडा या का बाई? देखा था डंडा ये? गुरुजी, डंडा या का बाटा? ये? हाँ गुरुजी। एका हमरे परपाजा जो रहे हैं, वो सो ये पढ़ावत रहे हैं, उन्हीं पढ़ावत रहे हैं, एका हमरे बरे छोड़ गए हैं। अबे का गुरुजी सबसे जगह है? ये हमरे दादा के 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 आई। सबसे बे जोगवा बाटे। इतना बड़ा दादा हाँ तोरे। हमरे? हाँ। हमरे इतना दादा रहे हैं, तो लंबा, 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 जुड़त, जुड़त ऊपर चला गया। सब जने जुड़ गए ऊपर? हाँ, ऑनलाइन से बात होत है। कबो कबो जब फोन आवत है ना, पानी वानी नहीं बरसत है, तो उनके लगे फोन कइ दीत है, तो जाके मिल लेत है अपन, घूस पात हियाँ पहुँचा दीत है अपन हम। लेकिन तू बहुत बोलबो करत है, कमे बोला करा हमसे। क्यों रे? हाँ, और का जान ला, दिमाग आधा आधा पर सुधार ले, आज के बाद घरे न जाबे। गुरुजी, काहे ना जाबे? हाँ माई, तुम्हें मना कर गए हैं कि जब आया जिन घरे। गुरुजी, हम घरे जाबे। हाँ ना, हियाँ लिखा है घरे में। गुरुजी, मोबाइलिया आवे चलावे काम का। ससुर, हियाँ। क्यों रे? हियाँ, हियाँ। ये बतावा, हाँ गुरुजी। तुम्हें स्कूल में ना लिखा है कि घर में लिखा है, बताओ। हाँ? गुरुजी, हियाँ लिखा बा, हियाँ पढ़ के जावे घरे, मोबाइलिया चलावे। मोबाइल चलावे जावे। हाँ। पढ़ाई लिखाई में खूब अच्छा नहीं बाटे, मोबाइल चलावे गया तू, हाँ? अरे गुरुजी, गेमिया हमार। ये लड़के से एकदम परेशान हो गई है। आज के बाद मोबाइल तो चलाओ, सुन, देख ली ना तोका, तो काने के बहिर कर देब तोका हम, आँख निकाल के काने में लगा देब तोहरे। देखी ना बबुआ, हम घरे चलो गए, तू हियाँ पढ़ गया ना। का माई सब बताई हैं। माई अब ना आई। कहे का भाई? अब चले नहीं पउती ना। अबे तो आई रहे हैं, चलत रहे हैं। इनका गोड़वा टूट गया बा। तू ही तोड़े हो बया। हम नहीं तोड़े। चल, बैठ। कहो, ये तो खनिया खा जा तू। हम गुरुजी ज्यादा गुरुजी खात हैं। गुरुजी भाई मरबो करनी। अरे कहाँ मरी, जब खात हैं तो मजा दे आवत हैं। ए, का करता है हो? खैनी बनवत है तोरे खातिर। खैनी हियाँ हो? का बा हाथों में ले यहाँ हो? गुरुजी कुछ नहीं तो। नहीं दिखावा तो। क्या गुरुजी? का लाग है यार हथवा में तोहरे? हमरे समझ नहीं आ, का भाई? पता नहीं गुरुजी। हाँ, एको दिखावा। क्या गुरुजी? अब दोनों इकट्ठे दिखावा। ई का बा? खैनी है तोरे खातिर। खैनी हम खाबे? क्यों रे? आज पीरियड में? गुरुजी, आप खा। हम खाई से? हाँ गुरुजी। आज तोहार बताई तो का, हम तोहार नाव काट देब हम। गुरुजी, नाव ना काटा। तो तमाकू तू बने के स्कूल में खाब्या? नहीं करते हैं। का फूला है हो? बरि गया गुरुजी। केथा के? लकड़ी के। लकड़ी कबर होत है? गुरुजी, जितनी मोट के जौन तख्तो अत्तो में लागत हुआ यार। दिखावा, निकारा। निकारा, निकारा। या गुरुजी। हाँ यार, बहुत तगड़ी कबर रखे है तू। ई तख्तो अख्तो में लागत है? हाँ गुरुजी। हैं? हाँ। हथौड़िया ले आवा त हमहू ठोक के देखी लागत है कि नहीं। गुरुजी, फूट जे, टूट जे। टूट जाए? हाँ। कहो, मास्टर का बेवकूफ समझा था का तो? तहार दिमागवा नहीं उतना काम करते ना। हाँ, दिमाग नहीं काम करत। नहीं, डॉक्टर के जा बुला के लेके आओ तो। डॉक्टर अब कहाँ मिली गुरुजी? क्या बेटा है? अरे यार, अबे तो कहाँ कै बजत है? बहुत ज्यादा बजत है तो। गुरुजी, 15 बजत है। हाँ गुरुजी। आज ताईं कबो मोबाइल में 15 बजा है? गुरुजी। हैं? कबो नहीं बजा। हम आप जानता है, कम से कम 115 साल के बाटे हम। आ कतौ तुम्हें देखान है 15 बजा है? 15 साल के, 15 न बज सकी हैं। नहीं, तो 15 कबो न बजी है। तो कब बजी है? ई जौन मोबाइल ले हा, ई कबर न हो। फिर? ई मोबाइल या, ई बतावा, तोहार कतौ से कांटेक्ट है का? बड़ी बड़ी मोबाइल लेके चलावत है। नहीं गुरुजी, मलवा फोन करत है। मलवा फोन करत है? हियाँ पढ़ाई करे आवत है कि मलवा के हेरे आवत है? बतावा हमें। गुरुजी, घर पर सब जान जइहें। घर पर रहे सब जान जइहें। गुरुजी, फोनवा करी, तू बतलावे। किसे? मलवा से। हम माल से बतलाबे? हम बियाह गवा, हमें लड़किया बच्चा है, हम इस तरह बतलाई थे कबो? कबो हम सुने हा तू? गुरुजी, नहीं, अबे तो नहीं। ठीक है। पहले नहीं करते रहा गुरुजी। पहले हम आज ताईं कबो, एक तो आंधा धुंधर मनई रहे हम, दवाई ववाई कराए के ठीक भए, तो सरकार जानता है हमें कुर्सी दे दी। कहो, कबो हमें देखा है? नहीं गुरुजी। गुरुजी, अखिया में का करा? हम कहे तहीं केमिकल छोड़ा ली। केमिकल छोड़ा होता तो अखिया से ना देखा तुमका। ना। हट, तुम्हें यही कुछ पता नहीं बात है। चार दाएं तुम्हें बतावत ही हम, जब हम ठीक ठाक नहीं रहे हैं तो बढ़िया रहे हम। तुम्हें कस गदे लाई कि हमें मारे हो बिया के धर दे। हाँ, चलो बैठा हुआ, चल बैठा। गुरुजी, मोबाइल दे देना। ना है, चला हम बतला ले। गुरुजी, हमरे मलवा से तू बतलावे। तोहरे मलवा से? हाँ गुरुजी। ए पे फोनवा आवत है? हाँ। सही सही बताया? सही सही गुरुजी। ठीक है, चला बैठा भाई, देत ही मोबाइल। गुरुजी, दे दे, तब दे। मनबे ना तो? नहीं जी, दे दे, खनवा पूछ ली, खा लेन कि नहीं। खनवा खा ले हैं? हाँ। ए? मलवा हुए। तो का सबसे इतनी बड़ी फिक्र है? तो जितना तोहार मलवा में ध्यान है, उतना तुम्हें पढ़ाई लिखाई में ध्यान दे होते, तो आज डीएम, एसडीएम, कप्तान, डीआई, डीआईजी, जितना हो फलाना धमाका, पता नहीं का का बन जाता। पढ़ाई लिखाई में कब पैसा ध्यान नहीं बा, कै साल उमर आता है? गुरुजी, नहीं, माई जाने। हे भगवान, माई जाने। चला, बैठा। चल, दे तो माई बताई।